समैया हे भैया जोगी बनवलस, प्रभु के रंग में हमके रंगवलस, समैया हे भैया जोगी बनवलस। मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे, भोजपुरी गाना गा दिन, केहू देखत ओखत त ना है, नहीं के पाखंडी जोगी बाबा है। चलो भैया, केहू दुआरे मांग ओंग ली, नहीं पता लाग। अरे बच्ची, केहू घरे में बाटे? के आटै? का हो जोगी बाबा? जोगी बाबा रुक जा, खटिया ओटिया लाई, बैठ जा। हाँ, लेके आवा, बैठी। बैठो जोगी बाबा। आ बैठा कहीं। लाओ बच्ची, भिक्षा उक्षा द्या, बहुत दूर से आए ही। पहले कुछ सुनउबे जोगी बाबा। अच्छा, सुनावत ही। सब कर खुनवा एक ही रे हउवे, धरमवा अलगे अलगे बा। माई के ममता एक ही रे हउवे, लालनवा अलगे अलगे बा। लावा, अब गाना ना सुन लू ना, अब लेके आवा कुछ। जाता ही जोगी बाबा। वैसे मेहरारू अकेले यहाँ खूब लूट उट ली का? रहा दी का, तो घरे जाब तो हुआँ लूटबे, हियाँ जोन देत यहाँ दई दे। ला जोगी बाबा। लावा दे, डाल दे। और कुछ बैठा, कुछ दक्षिणा उक्षिणा दे दे बच्ची। का बताई बाबा, हमरे घरे में बहुत संकट है। का संकट है, बतावा, कुछ दूर करे के उपाय बतावा, बताई दी। बहुत अच्छा है कि का बताई बाबा, हाँ, कहा थे जितना पैसा कमात हैं, 1 रुपया रुकत नहीं, बहुत मुश्किल से खाए के मिलत है। अच्छा बच्ची, बताई, परेशानी सबके घरे है, पर तोका हम ना उपाय बता देते, 50-60 हजार रुपया लागे, एक ही यज्ञ करवाई द्या, हम आए करवाई देबे, मतलब हमहू रहबे, पंडित उंडित बुला के करवाई द्या, ओसी तोहरे घरे पूरी विपद दूर होइ जाए। अबे तो हम एक ही अपने, मतलब कि एक ही दे देते ही चुनरी की धागा, ये अपने घर में रख दू, कि तो तहार मतलब घर भरा रहे अबे। ठीक। ओकरे बाद करवाब जरूरी है, करवा दू, ठीक है? करवाई देबे। चला ठीक है, अब हम जात ही फिर। ठीक है, अरे बाबा, आया अगले बार तो बताओ। हाँ, ठीक है। अरे बच्ची, घरे में केहू बाटे? आवत है। जोगी बाबा, तू है का? हाँ। बड़ू का कुर्सी उर्सी लेके आई। बैठा। लाओ बच्ची, भिक्षा उक्षा द्या। जोगी बाबा, गाना वाना सुनावा। अच्छा, गाना सुनबू? हाँ। रुक जा, सुनावत ही। तू जोगी है या ढोंगी बाबा है बाबा? एक देख के ओथा सुनावा था। बताई ना, अभी हम नया नया जोगी बना ही। अभी हमको गाना वाना आवते नहीं, ठीक है, हम लिख के रखे रही थी, ताकि हम केहू दुआरे चली तो सुनाई दी। सुनावा। समैया हे भैया जोगी बनवलस, प्रभु के रंग में हमके रंगवलस, समैया हे भैया जोगी बनवलस। सुनाई दिया बाबा। हाँ, गाना सुना दे। अब जा लेके आ भिक्षा उक्षा कुछ। बाबा, तोहरे की तरह ना, ऐसे बहुत जने देखे, एक जने आए रहन है, ऐसे चोरी कई के भाग गए हैं। अरे राम, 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 हम देखा कंठी वंठी पहिने, उस समय ना पहिने होइहैं। अब बताओ, तू हमका ऐसे सिर्फ चोर बनाई देती है। अब हम इतना दूर से आए ही, तो अब कुछ देबो काहे? घूंघट इतना काढ़े बाटू। अबे हम आए ना। शर्मात है का? नाही बाबा, अबे हम आए ना, गाँव भरे में ना केहू हमार मुँह देखे ना आए, हम बहुत सुंदर ही। अच्छा, बहुत सुंदर ही है। हाँ। अच्छा, तो फिर हमका देखाई दे मुँहना आपन। नाही, नाही, मुँहना ना देखउबे। चला जा, नहीं भाई, डंडा उठाए मारब। अब भिक्षवा उक्षवा देबू, अत्ता गाना सुन लू, मैं मुँह पिराए लाग कि नाही? तोहरी तरह बहुत देखे ही। हमरी तरह बहुत देखे, जा अच्छा लेके आवा, आ तनी के ढेर के लेके आओ, ठीक है? जा तही, हमरे घर में केहू आयो है नाही। तब वो जा लेके आवा कुछ। ठीक है। ले बाबा। डाला। अब तनी दक्षिणो उक्षिणो दे दे तबे जाई। अब कुछो ना देबै। अब कुछ न देबू? नाही। अब गाना वाना सुन, तनी कुछ दे द्या, जोगी बाबा ही, इतना दूर से आए ही। हमका लागत है तू ढोंगी बाबा आया। रे राम रे राम राम, ये ऐसन कैसे कहत यह? तोका हम ऐसन वेशभूषा में ढोंगी बाबा लागत ही? ढोंगी बाबा लगते है हमका। देख ला, तू हमका ढोंगी बाबा कहत या। हाँ। केहू जब हइये नाहीं बाटे, तब भीख ऊख मिल गवा तोहका, घरे में हम अकेले यही। अब दक्षिणा उक्षिणा तनी दे, दक्षिणा देबू? पैसा वैसा नाहीं बाटे। पैसा वैसा नाहीं है? नाही, चला जना ये भाई, डंडा उठा के मारब। अरे डंडा उठा मारू का, हम तो चुरा लेते ही का तो ये घर में सामानवा? नाही देखे, एक जने कहेन जब भीख लावा, गए लइके आए, चोराए लेहेन है। अच्छा, ऐसे करे, पर हम ऐसे चोर वोर ना भाई, ठीक है, तो घूंघटो उठाए दिया। नाही, घूंघट ना उठाउब। ना उठाउबू? नाही। ठीक है, फिर हम जात ही। जा, नहीं वही डंडा से मारब। हाँ, जात ही। जा, का जनी कहाँ से आई जात है। ला बच्ची, भिक्षा उक्षा द्या। भिक्षा उक्षा दी? हाँ, जोगी बाबा ही हम। जोगी बाबा? हमको ढोंगी बाबा तू देखात हा। तो कहाँ ढोंगी बाबा देखात ही? बैठा। अरे लड़की यही तो एक दूर बैठा, एकदम सट के बैठा चला आवत हा। अरे लड़की तो खाई लेत ही का हम? का पता चला आवत हा चढ़ाइया ऊपरा। इतना घरे में गए, एको लड़की ना मिली नी। वही नखी लड़की मिल गया, समझे? हमको लगता है हमको बैठे देखे तबे तू चलो आवत हा। तो फोनो चलावत देखे है। अरे का देखत यह फोनवा में? कुछ देखत है तो सीधा मतलब है। इंस्टाग्राम चलावत हू का? हाँ, चलाई थी। आजकल के लड़कियां ही दीवानी नहीं है इंस्टाग्राम में। हाँ। अच्छा, तू बाबा है ना? हाँ। तो बस वो वाली बात करा। और यहाँ हमका इंस्टाग्राम अच्छा, लड़किया, पूछा भिक्षा उक्षा। भिक्षा उक्षा दी? ठीक। लेकिन भिक्षा उक्षा तो काहे दी? हमरे घर में तो केहू हइये ना है, हम अकेले बैठ के फोन चलाते हैं, हमरे मम्मी गए हैं कहूँ घूमे खेते होते, हम कैसे दी तोका लाई के? गाना ना सुनाई तो देबू? सुनावा, लेकिन आज ना देब, दूसरे दिन आ देबे। और ओकरे बाद हमका बैठी देखे तब चलब आया तू। बतावा, गाना ना सुनाई देबू कि सुनावा, नहीं? सुनावा, सुनावा। हाय रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। ई कौनो गाना अटे? हाँ, तो गाना तो अटे, इतना देर गए कुल जोगी बारह गाना सुनाए। तोका लड़की देखे तो तोका तनी ऐसे गाना सुनाई। हम जानत रहे छिनरा बाबा है तू, जोगी बाबा ना है, हमका पता रहा नहीं सब। अइयाँ जात आ कि दी तोहरे अब। आ तू हमका देखे ती बेर चला आया लड़की देखे, तोका इतना गाँव में लड़की ना मिली रही। गरीब मेहरारू में मेहरारू मिली नहीं। मेहरारू मिली नहीं। हाथ में घूंघट काढ़े रही ही। हाँ, तबे तोका कान के मेहरारू तोका दई दी, हम तो तोका मार के भगाई दी। सोचे तो एक को लड़की मिल जाए। लड़की मिल जाए इनका। बढ़िया। ला ता हाथ होता ही देख हो गई। सही से देखिया। हाँ, लेके आओ। ला तई ता हाथवा तो, अरे बच्ची बहुत मुलायम मुलायम हथवा है। ई हाथ देखिया है हमार, केगा हमार लकीर देख के बतावत हा तू। अरे हथवा इतना कोमल हथवा तो हम देखे नहीं रहे। हट यहाँ से। बाबा है। बता दिए। नहीं, अब जिन बतावा। अच्छा ले, सही से बताया। बताई ना, तार पाँच बियाह होए। पाँच बियाह रहे, कबे 10 बियाह होए, तोका पाँच बियाह लाए हम लागत है। और नहीं तो तार पाँच बियाह होए। पाँच बियाह यहाँ करावा। पाँच के किया रहे का तू हुआँ से? हमार पाँच ना, हमार 10 मेहरारू हैं। बतावा, 10 मेहरारू वहाँ लड़की के देखे चला आयन। तो हम तो गिरहो कैली। हे भगवान। अच्छा, अब तो कुछ देबो अब ना, ये चप्पल उतारी, इनका दी तो दो तीन ठी। काहे पर चप्पल मारबू? आवा, बाबा है ना यहाँ ही।